कहो आशीष। हाँ भैया। बाप करे चमारे काम, बेटवा झारे तेरे नाम। ये तोहार कहानी है बचई। अरे यार भैया, का तोसे मार खात है का हम? हाँ, ये का हुआ मांगत नाहीं है? गाँव भरे में 17 लौंडे से पैसा ले चुका है। का बताई हम, आज हमरे मेहरारू का आने ही आवत हन, जेबा में एक्को पैसा कौड़ी बा नाई, कैसे काम चलाई? अइहैं सारे तो कौनो इज्जत न करबे, सारे बहुत गरियइहीं। एक काम करिए, चलिए सुकेश के लगे, वो हमार दोस्त हन, वैसे जौन आए हमार मदद बहुत किहे हैं, चलिए फिर मांगी, हमार मदद करिहीं। कम से कम मिठाई उठाई ले आ दी, सारन के खियाए पियाए के और जल्दी से भेजी। पता न कौन रिवाज चल गए सारा, शादी के बाद आवे सारे मेहरारू के लिए आवे, फिर हम चली पीछे पीछे हम चली आने। क्या बताएं, बहुत परेशान। चलते ही देखी। क्या बताई हम, सारे आवत हन खर्चा करावे हमार, जवन बियाहे में पाए रहे, तेलवाई पाए रहे, कोहबर में पाए रहे, जवन 10, 20, 100, 50 रहा जेब में, उहो खर्चा होइ जाए। खर्चा होए का, कुल होइ के बाटे। न जने कहीं दोस्त यार से जवन है कर्जा ले ले बाटे। अब फिर आवत है आने मेहरारू का, कहाँ से पैसा के जुगाड़ करे? चलिए कतौ देखे केहू मिल जाए, मांगी यार दोस्त में। हाँ, कितना चाही पैसे तोका? चल ठीक बा भाई, निकाला पैसे उसे तो भेजब, हाँ। का हो आशीष, बड़ा दिन बाद देखाता, बियाह शादी होई कि तोहरा कुछ पता होता नाहीं है। अरे यार भैया, तोका का बताई? रुका रखा तनी से आशीष भैया से मिले हैं, बियाह शादी भैया मिठाई उठाई की भी ना किहन। अरे यार। कैसे हो तो होता है यार बहुत। अरे यार भैया, बातें वैसे बाटे, हमरो बात नाहीं है, बहुत परेशान है भैया। का दिक्कतिया है तोहका? अरे दिक्कत ये ही है कि राजू मेहरारू तोहका मारे वजह से ना है? मेहरारू ना है मारे भैया। हाँ, तब कहाँ से होता है? ये शादी बियाह भई है, खुशी, तोहका खुशी होई चाही, तू तो होता है। अरे का खाक खुशी रही, जब ले पैसा रहा हमरे। जौन बियाहे में पाए रहे, तेलवाई में पाए रहे, कुल तो भैया खर्चा होइ गया। आज आवत हन आने हमरे मेहरारू का। भैया पैसा कौड़ी कुछ बा नाहीं यार, कहाँ से कैसे करी? सारे आवत हन, मिठाई चाही, हिनवा हिनवा तेनवा दुनिया के चाही सारे। अगर ना दे तो वहू बड़े परेशानी। का? हम नाहीं समझत ही, के ता बियाह में कराए से? अरे यार, हमार बाप महतारी करे हैं और क्या कराए राजू? का हम रड़ुई है का तोरी नहीं? गाँव में घूमत है, गली गली जानत रहे बाटी। अच्छा, सब छोड़ यार मित्र, यार कुछ पैसे कोई रख दे था, अभियान तहार दे दे भैया। कहो आशीष। हाँ भैया। बाप करे चमारे काम, बेटवा झारे तेरे नाम। ये तोहार कहानी है बचई। अरे यार भैया, का तोसे मांग खात है का हम? हाँ, ये का हुआ मांगत नाहीं है? गाँव भरे में 17 लौंडे से पैसा ले चुका है। तोहार शादी बियाह मान उठा रहा। का तो भाई हथवा जोड़त ही दे भाई, मेहरू ना दूसरे बतियाई लागे। अरे यार, तू कहिया दे रहा, तू कहिया दे रहा हमका पैसा? 50 दाईं देहे बाटी। अरे कहिया दे यार, झूठ बोलता है। 50 दाईं देहे बाटी, झूठ बोलत है कुछ। ये देखा तोका देख हो जा। हाँ। नहीं, हम जाते, हमारा और दोस्त यार मित्र हैं, जानता है? गया बाहर, अब तू जा, जाता है, जो दोस्त हैं, ले खुले ही है। जा था भाई। हाँ, जा। हट। इनका देख ले हो, जेकर जेकर कर्जा खान, तेकर तेकर पैसे नहीं दे हैं। तेन भाई बियाहवा होई, देबै, देबै। सुकेश, ए सुकेश। क्या हो? अरे भैया, हम आई आशीष। यस। अरे आओ बहरो। अरे का काम है बताओ? अरे यार भैया, बहुत परेशानी है, बहुत परेशानी है। परेशानी बताओ, समस्या अब बताओ। एका जान ला, आखिरी उम्मीद तू ही नहा, सब उम्मीद हमार बेकार है। मेहरारू भाग का? अरे यार, तू तो जानत है, बराते गए रहा, नेवता तोका देहे रहे। तबे तो पूछत है यार, बियाह तबे तोहार अच्छा खासा भा, जबकि यार हक जौन मांगे रहा तो हम दीनों रहे, मदद कीन रहे तोहार सारी चीज। अब समस्या, सबसे बड़ी समस्या तो ये हो तो मेहरारू भाग जाए, मेहरारू। मेहरारू ना भाग गए तो देखा, आज आवत है हमरे मेहरारू का आने। हाँ। ठीक है? आवत है भैया, बहुत परेशान है। हूँ, बहुत ज़्यादा परेशान हो चुका हूँ। अब मित्र, एक छोटी सी मदद चाहित है। अब जनते ही है, आजकल सारे आने आवत हैं, उनका मिठाई चाही, लड्डू चाही, जलेबी चाही। ओ, समझिए, समझिए, तो समझ, पैसे चाहिए का? अरे यार, तू तो समझदार है, हमार मित्र है राजू, दे दे बस। तोका 2-3 दिन में तहार हम जौन है, चाहे जहाँ से इकट्ठा की तहार हम पूरा कर्जा, अगला पिछला उधारी सब चुका दे। जानते हैं? अरे भैया, बहुत तनिको टेंशन जिन ले यार आशीष भाई। अच्छा। अरे रुको यार, फोन आ गया। अरे बहुत ओ, मेरे दोस्त फोन आ गया। बदला नहीं तो बाहर काम करते हैं ना। टेंशन नहीं ले, हम बाहर काम कर रहे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। बस जल्दी करो, नहीं तो आने ही आवत है। 1 मिनट, गिन, गिन। अच्छा, अच्छा। हेलो। हेलो। हाँ दोस्त। हाँ, और बतावा मित्र। हाँ, ठीक है यार, तो बढ़िया है, अपन बतावा। हाँ, कहा तई, अरे उ गबड़ुआ गवा बाटी पैसा उसे मांगे बिदा यार, हमें लगे यार इधर गाँव भरे में दसन लौंडे के लगे चला गवा है। गबड़ुआ है जौन, वो है, जौने के बियाहवा नया नया कराए देहन, न कमात बा, न खात बा, उ है। समझ गए, चकचोन्हरा जौन अखी के देखात सुरवा। हाँ, हाँ, हाँ। ओकर नाम आशीष है यार। हाँ। हम ही सही यार। हाँ, तब का करिए ओकर? हाँ, पैसा मांगत हमसे यार। हाँ, पैसा उसे देहा जिन, हमहू लगे आई देहन, कई लगे गए, सब मिले फोन लगा लगा रोक देहे। हमार बात ना होती यार, दूसरे की बात समझते काहे ना? अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तोका समझा देता है, पैसे उसे देहा बाजी, नहीं मिले उले ना, तार पैसे कब? अच्छा, अच्छा, चला, ठीक, ठीक, ठीक। हाँ, उनके मेहरारू लाली चुक गया, हमसे लाली के पैसे मांगत रहे हैं। तो कहन भाई, आज आए जन, कहन भाई दे दे, हमरे घरे मेहमान आवत हैं। अच्छा, अच्छा, चला, ठीक बा, ठीक बा, इनसे बतला ली, तब तुझसे फोन करिए, हाँ, तो हाँ, ठीक बा। हाँ। के रहा? अरे, हमार दोस्त रहा यार, ओकर तो टेंशन जिन ले, वो बात बता दे, हमसे पर्सनल कोनो बात रही है। अब सुना। हाँ। अब देर जिन करा, अब फटाफट 1000 रुपये दे दे, और जाए राजू रखे। 1000 रुपये चाहिए? हाँ, रख, मेरा विदाई से। सुन, सुन बे। हाँ भैया, बहुत परेशान। विदाई करा, शौक से करा, ये बतावा, बियाह के पहले पैसा ले गया रहा, ठीक है? अभी आज तक हमसे न आए, कभू पूछा, न हाल, न चाल, कुछ ना आए। आज फिर पैसा मांगे आई है। अरे दे दे यार, दे दे, का भागा जाते, का घरा छोड़ के? हम जन कहते तो एको पैसे जिन दे, हाँ? दोस्त यार, है मेहरारू का सवाल है, दे दे राजू भैया, नहीं बड़ी बेइज्जती हो जाए हमार। मेहरारू अपन मेहरारू एक दिन खातिर हमरे घरा भेज दे, भाई साहब, एको पैसे जिन दे, माफ कर दे। अभी सब कौन बात है यार, तुम मित्र हो, तू ऐसे कहा तो यार, हमसे कहाँ की बात नहीं किया है कि बियाह शादी कर लिया, हम कई कुछ दिन आया, मिठाई उठाई खियाया है। ठीक है, देखा तो हम मेहरारू का आरती उतारे के पैसा रहा ना, तू जौन मिठाई खियावे के बात करते हैं। क्या हुआ तुम देखा, बहुत आशा लेके, बहुत आशा लेके आई। अब तू ही आखिरी उम्मीद बाटा, तू दे देबा। जानता है, मेहरारू के बार विदाई कर देबे। अच्छा, एक बार फिर आ जाए, नैहरे जाए, हमार मेहरारू जाता है, ढेर पैसा लेके आए। अरे, ओकरे नैहरे वाले बहुत अमीर आदमी हैं, ठीक है? अच्छा, अच्छा, चलो, ठीक है, हमारा पैसा ले आ तू, फिर आ तो तोहार काम हो जाए बस। नहीं, कितना चाहिए? 1000? हाँ, 1000। 1500, 1500, 1500? देखा, अब भाई ऐसे लप्पा मारो, लेकिन पैसा ले ले। पूरा 1500, पूरा 1500। 1500, 1500 है। लेकिन यार, कोई बियाह भा, भाई साहब, एको दिन न मिठाई खियाया, ना अपनी मेहरारू मुँह नहीं दिखाया। अरे दिखाए देब राजू, कहाँ मेहरारू भगी जात बाटे? वो तो 4 दिन नैहर जात, फिर आ जाए यार। अच्छा, अबकी दाईं आओ तो चुम्मा दवाई देबा की? पैसा ला यार, 1500 रुपये पकड़ा यार, कि चुम्मा दवाई, चुम्मा देने कौन बड़ी बात बाटे? अरे? का चुक जाएगा जानता है? अरे, मुँह दिखा दे, मुँह दिखा दे। मुँह दिखा दे, चुम्मा दवाई दे। अच्छा, ठीक है? हाँ। हाँ, ठीक है, चल, अरे, जा तू, चल। ठीक है, ठीक है, जा। ठीक है मित्र। हाँ। अच्छा, ठीक है, सुना, सुना, सुना। हाँ। ई पैसा तो हाथ जो ना एक हफ्ता में तो हाथ दे दे, ठीक? एक हफ्ता में दे दे, चाहे एक महीना में दे दे, कि चुम्मा दवाई दे, बस एक मुँह दिखाई। जवन जवन दोस्त हैं सारे, कहो बतावा, के पैसा दे जात बा? उधार ले ले बाटी 1500, चली आराम से फर्स्ट क्लास। वैसे सही बताई भैया, ये तो बहाना रहा कि मेहरारू का आवत है आने। चलते ही ठेका पे चिकन बिरयानी, मटन बिरयानी, बढ़िया से पौवा चढ़ाओ।